नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है गोभी मंचूरियन। एका बनाए बहुते आसान है, 10 मिनट मा बन जाए वाली रेसिपी है। और आप एका कब्बो भी बनाए सकत हो, जब्बो आपके मन कहा या कौनो भी मेहमान आए हो, तब आप एका फटाफट से बनाए के दे सकत हो। और आप एका बनइहो तो आपका जरूर पसंद आई। तो आप एका बनायो, खायो और आपन अनुभव हमरे साथे जरूर शेयर करो। और अगर वीडियो अच्छा लागी तो लाइक करो, शेयर करो और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए गोभी मंचूरियन। तो हियाँ हम लगभग 300 ग्राम गोभी लिहन है, जेका छोट छोट टुकड़ा मा काट लिहन है। आप छोटे छोटे टुकड़ा मा काट्यो, एका हम धोए लिहन है, साफ कर लिहन है, तब काटेन रहा। और अब हमें एका उबाले का है, तो का करती, एक भगोना में एका गोभी का डाल दियो। ओकरे बाद में एमहन पानी डाल दियो। पानी अतरा डाले का है, जौने अतरा की गोभी बढ़िया से भीग जाए। तो यहाँ हम पानी डाल दिहन है और बस एका गैस पर चढ़ाए दियो। एका 3-4 मिनट तक धीमी आंच पर या मीडियम आंच पर उबाल लियो। तो आप देख सकत हो, ये उबल गए है और ये एका दबाए के ऐसे देखो तो ये लगभग हो चुकी है। तो बस अब एका छान लिया जाई छन्नी में है, जौने से जौन एमहन पानी होए तो निकल जाए। तो हियाँ हम छन्नी में डाल दिहन है। अब एकरे ऊपर से तुरंत ठंडा पानी डाल दियो, जौने से ई पकब बंद हो जाए, काहे कि गरमे गरम है तो ई रखा रही तो पाका करी। तो ये लेकर डाल दियो, तभी पकब बंद हो जाई। एमा ठंडा पानी हम डाल दिहन है। तो बस एका कौनो भी प्लेट में निकाल दियो, जौने कि जौने में ज़्यादा पानी हुए तो सुखाए जाए। तो यहाँ हम एक प्लेट में निकाल दिहन है। अब देख लिया जाए हमें एका बनावे करती और कौन चीज़ के ज़रूरत है। तो यहाँ हम लिहन है थोड़ा 1 चम्मच चाहिए सोया सॉस, 1 चम्मच हमें हरी मिर्ची वाली सॉस चाहिए और 1 चम्मच लाल मिर्ची वाली सॉस चाहिए। और ये शेजवान सॉस लिहन है, ये हम लिहन है लगभग 1.5 चम्मच। एका आप घरे भी बनाए सकत हो, बाजारों से भी ले सकत हो। ये हुआ है टोमेटो सॉस। यहाँ हम लेने 3 बड़ा चम्मच मैदा, एके साथे हुए 2 से 3 बड़ा चम्मच चाही कॉर्न फ्लोर। आप चाहो तो चावल के आटा का भी यूज कर सकत हो। 6-7 लहसुन जेका छोट छोट काट लिहन है, आधा चम्मच लाल मिर्ची के पाउडर, नमक स्वाद के अनुसार। और ई हरा प्याज के हरा भाग हुए और ई सफ़ेद भाग हुए, यहाँ थोड़े थोड़े काट लिहन है। एके साथे हम लिहन है एक बड़ा प्याज बारीक काट लिहन है और 3-4 हरी मिर्ची बारीक काट लिहन है। आप मिर्ची के अपने हिसाब से कम ज़्यादा कर सकत हो। ई गोभी हुए जौन की बढ़िया से ठंडी हो चुकी है, तो अब एका बनावे का शुरू करा जाए। तो सबसे पहले हमें घोल बनाए के तैयार करे के मैदा का। तो यहाँ हम एक कटोरा ले लिहन है और अब एमहन हम डाल देबे ई मैदा। तो हियाँ हम डाल दिहन 3 चम्मच मैदा। और अब हम डाल देबे कॉर्न फ्लोर। आप चाहो तो हियाँ चावल के आटा भी डाल सकत हो। तो हियाँ हम 2 चम्मच कॉर्न फ्लोर डाल दिहन है। और अब हियाँ डाल देबे लाल मिर्ची थोड़े के। आप चाहो तो हियाँ अदरक और लहसुन के पेस्टो डाल सकत हो। और हियाँ थोड़े के नमक डाल देबे। नमक और ये सब चीज़ का बढ़िया से मिलाए दियो चम्मच से। बस एमन थोड़ थोड़ पानी डाल के, थोड़े बहुत ज़्यादा ना गाढ़ा ना ही बहुत ज़्यादा पतला घोल हमें बनाए के तैयार करे के। पानी थोड़े थोड़े डाले, नहीं तो गुठली पड़ जाई। और यहाँ आप देख सकत हो, यही मेर के अतना पतला हो जाई, ना बहुत ज़्यादा गाढ़ा ना बहुत ज़्यादा पतला हुए। तो बस अभी होइगा, एमहन गोभी का डाल दियो और बढ़िया से मिलाए दियो। एका हमें तले का है, जैसे गोभी तला जात है पकौड़ी वाली, वैसे ही यहाँ तल के तैयार करे का है। तो बढ़िया से एका सही से एकदम मिलाए के तैयार कर दियो। तो यहाँ आप देख सकत है, बढ़िया से हम तैयार कर दिहन है। तो अब एका तले का है, तो का करती हम कढ़ैया में तेल डाल दिहन है और तेल जब बढ़िया से गरम हो जाई तब गोभी डालबे। तो यहाँ हम एक ठो डाल चेक कर लेबे। अब देखो बढ़िया से तेल गरम हो गया है, तो अब बाकी के गोभी ऐसे थोड़े थोड़े दूर पर डाल के और तल लियो। बहुत ज़्यादा एक साथे ना डालो, थोड़े थोड़े डालो, जौने से मतलब कि एमहन गैप रहे, जौने कि चपके ना एक दूसरे में हन। और जब ये एक साइड से बढ़िया से हो जाई, तब एका पलट दिहो। पलट पलट के दोनों तरफ सुनहला होए तक का पकावे का है। तो यहाँ आप देख सकत हो, ये होई गवा है, तो अब एका निकाल लियो। एका ऐसे कलछुल तनी भर टेढ़ कइ दियो, जिससे जौन ज़्यादा तेल होई तो निकल जाए। और एका पेपर पर निकालो, जौने जौन ज़्यादा तेल होई वो पेपर पर सोख लियो। यही मेर के सभी हम गोभी तल के तैयार कइ लेबै। नहीं, आप देख सकत हो, हम एक पेपर पर निकाल लिहन है, कुलियो गोभी का बनाए के हम तैयार कर लिहन है। तो अब चला जाए एका फ्राई करे का है। तो का करती, हम करहिया महन तनी भर तेल लिहन है, या 1 बड़ा चम्मच तेल ले लिहन है। ओकरे बाद में महन डाल देबे लहसुन, जौनी बारीक कटा लहसुन लिहन है, एका डाल देबे महन। और एका बढ़िया से चलाए के पकाए लो कि हल्का सा सुनहला हो जाए, तब तक का पकावे का है। तो अभी पक के तैयार हो गया है। तो ये लहसुन महन मिर्ची और प्याज का भी डाल दियो। और प्याज का ज़्यादा नहीं पकावे का है, बस हल्का सा कुछ सेकंड करती पकाए लो, जने से हल्का सा मुलायम हो जाए। एका एकदम भूरा नहीं करे का है, अभी हल्का हल्का हो गया है। अब देख सकत हो, तो एमहन अब बाकी के सामग्री डावे का है। तो ई जौन हम हरा प्याज के सफ़ेद वाला भाग लेहन ना, वहका हियाँ पर डाल देबे। अभी हरा वाला ना डइबे, वहका बाद में डइबे। तो एका डाल के थोड़ी देर चलाए लियो। यहाँ हमें बहुत ज़्यादा नहीं पकावे का है। तो अब हियाँ जौन हमसे सॉस लिहन ना, वहका डावे का है। तो अब हम गैस का एकदम धीमा कर देबे, ओकरे बाद सॉस देबे। तो ई शेजवान सॉस हुए, और हियाँ हम 1.5 चम्मच शेजवान सॉस देबे। आप चाहो तो एकर रेसिपी हमरे चैनल पर देख सकत हो, अगर आप चाहो। और अगर आप बाज़ार से ख़रीदा चाहो तो वहाँ से भी ख़रीद सकत हो। और ई हुए टमाटो, यानी कि टमाटर के सॉस हुए, यहू का हम डाल देबे, 1 चम्मच हुई बड़ा। और एके साथे अब डाल देबे 1 बड़ा चम्मच सोया सॉस। ई सब आपका बाज़ार में आसानी से मिल जाई। एके साथे अब हम डाल देबे लाल मिर्ची के सॉस। और ई हरी मिर्ची के सॉस, यह दोनों 1-1 चम्मच डाल दिहन है। एका बढ़िया से चलाए के पकाए लियो 1 मिनट तक धीमी आंच पर। आंच का धीमे राख्यो, तेज ना कर्यो। और आप चाहो तो हियाँ नमक भी डाल सकत हो, लेकिन हम नमक नाहीं डालेन है, काहे कि गोभी में भी नमक पड़ा है और ई महन से जौन सब सॉस डालेन है, यहू में नमक होत है। तो ई का भी थोड़े के गाढ़ा करे करती हम हियाँ लिहन है कॉर्नफ्लोर, या महन थोड़े के पानी डाल दिहन है और एका थोड़े के गाढ़ा कर लेबे। तो ये देखो, बढ़िया से मिलाए के यही मेर के बनावे का है, ना बहुत ज़्यादा पानी पानी ना राखे, ना बहुत ज़्यादा गाढ़े रहे। तो हम ऐसे बनाए लिहन है, एका 2 चम्मच एमहन हम डाल देबे। आपके पास अगर ना होए तो ना डालो, पर अगर होए तो ज़रूर डालो, जिससे एमहन बहुत ज़्यादा गाढ़ापन आए जात है, जैसे गोभी के ऊपर बहुत ज़्यादा जो बढ़िया से लाग जात है सब मसाला और जौन सॉस है, तो ये बहुत सुंदर लागत है। तो बस अभी तैयार होइ गा है। एकरे बाद में अब एमहन सभी गोभी का डाल दियो। तो हियाँ हम सब हियाँ डाल दिहन है और बस एका बढ़िया से मिलाए लियो, जौने कि जितना भी सामान है एमहन वो एकदम बढ़िया से आपस में हन मिल जाए गोभी में हन। तो एका ऐसे चलाए चलाए के बढ़िया से मिलाए लियो। तो हियाँ आप देख सकत हो, हियाँ हम सब बढ़िया से मिलाए लिहन है। तो अब का करा जाए, एमहन जौन हरा प्याज वाला हरा भाग रहा, वहका हियाँ डाल दियो थोड़े के। ओकरे बाद में यहो के बढ़िया से मिलाए दियो। तो बस अभी बढ़िया से मिलके तैयार होइ गा है। तो अब एका कोही का दिए करती तैयार है, तो एका प्लेट में निकाल लियो। तो यहाँ हम एक प्लेट में निकाले लीत है। तो यहाँ आप देख सकत हो, हम प्लेट में निकाल दिहन है और एकरे ऊपर से थोड़े के हरा प्याज वाला हरा भाग डाल दियो, जिससे ई देखे में और ज़्यादा सुंदर लागी। तो आप देख सकत हो, हमार बहुते बढ़िया गोभी मंचूरियन बनके तैयार है। आप एका बनाओ, खाओ और आपन अनुभव हमरे साथे शेयर करो। हमें मैसेज करके ज़रूर बतायो, कमेंट ज़रूर करो कि आपका ई रेसिपी कैस लाग रही है। आप देख सकत हो, कितना ज़्यादा कलर है एमहन, बहुत ज़्यादा रंगीन है और बहुत ही ज़्यादा बढ़िया हमार गोभी मंचूरियन बनके तैयार होइ गा है। और अगर आप और वीडियो देखा चाहत हो तो हमें मैसेज करके, कमेंट करके ज़रूर बताओ कि आपका और कौन चीज़ के रेसिपी देखे के। आप देखो कितना बढ़िया बना है। अगर वीडियो अच्छा लागी तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, हमरे चैनल का सब्सक्राइब ज़रूर करो। वीडियो देखे करती आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।